बैठा सारे की। बैठ, बैठ। पानी दे जाता हूँ, पानी जिन दे। अब बतावा हमरे भइया से, भइया हम्मे हर रोज सतावत है ने, अब रोज मारत। एक मारा हम नाहीं आवत रहे, ना, ये रे हम्मे लाइक नाहीं आवत रहे, तो हमरे बुढ़ऊ सही है, हमरे बुढ़ऊ सही है, हमरे बुढ़ऊ जबरियन हम्मे भेजे ने, ठीक बात है? भइया रोज हम्मे मारत है और संझा सुबेरे रोज गारी दे के बात करत है ने। तोहर रिश्तेदार? ले चल तारीख बांध, बांध तारीख ले चल। अब ये बोला कि ये करवाबू तू। ये करवावे का सारे? अरे नहीं, बांध सारे, बांध सारे। बाबा मारे ना है, तब का बुढ़ऊ हरदम पिछुआए रहत हमका, केहू देख लेत काउ कहे? अब काउ करी पतोहू, जब तक तोहका देख ही नाहीं लेब, हमार चैनवा ही नाहीं पकड़त। अच्छा, तहार चैनवा आवा पकड़ाइत हो, अड़वा माना भाई, केहू देख ले ना, तो लेने के देने पड़ जाए, आवा। अरे पतोहू, तोहरे यस केहू नाहीं। एक बात कही पतोहू। बोला। जान ला, जब तक तोहका देखी त नाहीं ना, एकदम दिलवा के चैनवा सुकून एको मिल नाहीं पावत। ई का बोलत हा बुढ़ऊ तू? अब जान ला, बूढ़ा नाहीं है, अब तोहरे रसधार जियत ही। आवा, तहार रसधार है निकारित है, आवा पहले बैठा तब बताई। आवा तो। कहाँ बैठी? अरे, केहू यहीं देख बैठ के कह दिया, तू जौन करत है, खूब गाँव जवान केहू देखत नाहीं है। अच्छा, बैठा तो केहू देखत नाहीं बा। हाँ। बैठा ही। बतावा, का? कहत रहे। एक ठी बात कही, गुस्सा आवे त ना? अरे पतोहू, अब तोहरे ऊपर गुस्सा आवे। कहत रहे, बहुत दिन होइ गया, माई भौजी फोन करत रही, नैहरे चली जाई। हमरे अगर कहबे त चली जाब, ना कहबे त ना जाब। हमरे विचार से रहाई दे तू, हम जियब कैसे? जब तक देखी त ना जान इतना दिन से लेकिन गई ना है नैहर, एक दिन जाए दे, एक कई दिन बिदे जाए दे, कई घंटा बिदे जाए दे। अब जाए वाली बात ना है ने पतोहू, हमरे बारे में ना सोचत हऊ, काउ कही। एक दिन तू पोए खाए ना सकते? चली जाई। हऊ बूढ़ा बाटिन नाई, तोरन सहारे जियत ही। एक दिन खाए लिया बुढ़ऊ, ओकरे दूसरे दिन हम चली ना आई, तब पोए खवाइब ना तोहके। 1 घंटा बिदे जाए सिर्फ बस। अब 1 घंटा का जाबू? फोन से बतियाए ले, वीडियो कॉल बतियाए लहू। बोलावत हइन, कहत हइन, "बेटी तू आवा," हमें बोलावत हइन, जबरियन बोलावत हइन, ना जाब तो गुस्साए जइहें सब। हमरे दिल के हाल ना समझत हऊ पतोहू, काउ कही। तोके कहत हई, "जाए दे, जाए दे बुढ़ऊ, जाए दे," लेकिन जाए नाय देता नैहरे, एक दिन बिदे नाय जाए देता। हाँ, इतना दिन से ही बाटी तब सब बोलावत हइन, चली जाए घरे। अब काउ करी पतोहू, तू ना जानत हा सबके हाल, हम जानत ही ने। एक दिन बिदे जाए दा। हम समझत ही के कैसे बा, यहाँ ते खोज खबर तोहार बहुत करत ही। खोज खबर करत है, एक दिन पोए खाए लिया, हम चली आई बिहन अबे। पोए खवहिन तक ना है पतोहू, समझ ले। कुछ फीलिंग जौन हमरे दिल में बा, ओका समझा करा। तब जाए ना देबा। हइन। अब हम कुछ कहब ना एकरे आगे पतोहू। जाए दा, एक दिन बिदे जाए दा, दूसरे दिन हम चली आउब, सही में। बुढ़ऊ, हम जानत ही तोहार परेशानी, एक ही दिन के त बात बा, गएन कि आएन, एक दिन कैसो काम चलाए ले, ओकरे एक ही दिन के बात बा, चली आइब हम। एक दिन तू रहि न पउबा का? भलिया कुल जानते है पतोहू, बूढ़ा बाटिन ना। सिर्फ एक दिन बिदे कहत ही, तू तो पूरा मुँह ही लटकाए के बैठ गया है। अब कैसे जाए दे, हम कैसे कही, हाँ चली जा। अच्छा, एक बात कही, आय? कहा भाई, अब तो सुनबे चला, करब। हम्मे छोड़ जावा कि जान हम संझाइन चली आई, ना बिहान सुबेरवे चली आई, लेकिन पहुँचाई दा। संझवा लावे खोत कहा चली। नहीं, सुबेरे। चला जब यही कपड़ा में जात है, यही कपड़ा में हम चली आउब, सही बतावत है, लेकिन लई चला छोड़ आवा। का करी पतोहू? मुँह लटकाई जिन बोला, मुँह लटकाई के। एक ही दिन बिदे जात है, परेशान जिन भा ढेर के। खाना न बनाई के धरे, शिकारे खाए लिया, बनउबो जिन किहा, हम आई सुबेरे बनाऊ। बूढ़ा होतेन तो हम कहबे न करित रहा, लेकिन अब बाटिन ना, काउ कही। जा चल लइके पहुँचाए आवा हमका। चला भाई, न मानबू, चला पहुँचाए देई। सही में? चला, अरे हमार बुढ़ऊ, तू तो बहुत निक किया, सही। कोशिश करो कि आ जाई। चला। चली? चला। चला तब, चला। बुढ़ऊ। एस बुढ़ऊ केहू के न होइहैं। सही में बतावत ही, तू बहुत निक बुढ़ऊ मिला है हमका। घरे चलबा कि यहीं से लियाइ चलबा? घरे सामान उमान रखब, उमा लइ लेब तबे चलबे। अब चला, सामान वामान लइके पहुँचाइ दे भाई। भगवान करें एस बुढ़ऊ सबका दे, हमार बुढ़ऊ बहुत निक के हा, तू सही में चला। चली? चला, बाकी मन तो नाहीं न भाई। चला, मन नाहीं न, तोहर कहियो मन रहत है, कहियो मन रहत है? चला। बुढ़ऊ, केस काँपत है तू? तोहे नैहरे कहि दे, चला पहुँचाइ दे, तू काँपै लाग गया। का करी पतोहू, पूरा हाथ गोड़ हमार काँपत, थामत नाहीं में। तू हमें न पहुँचाइ पउबा? हम ना पहुँचाइ पाउब, वो निनकउआ कह देते पहुँचाइ दे। अच्छा, बुलावा तब, नहीं बुलावा। चला, चलत है, बे निनकउआ कह दे, घर पहुँचाइ दे। ओ ना पहुँचावे तो वैसे वो हरदम ऐंठत रहत हैं। अरे हम बाटी ना, हम कह दे पहुँचाइ दे। बहुत नीक बुढ़उआ, सही में चला। हम तोहका कितना मानित है, लेकिन आउ जल्दी है। हाँ, चली आइब, जल्दी आइब हम। चला। चला। के त बुढ़ऊ इतना काँपत रहत हरदम। अब काव करी पतोहू? बहुत। जब से तू जाए के बात कह दू नैहरे वाली ने, अब जान ला हम कौने हाल में जियत हई, ओका हम जानत हई। कहा त वही एक्कै दिन बिदे बात बा, चली आई। चला उनका कहा पहिले भाई, उन्हों देश के काला करत है ना बा। चला। जात हो पतोहू? ने, जात हन पतोहू। के हमार तोहार हाल चाल ले अब? महाराज जिन, ज्ञान से गुस्सान बाटू। ना जाए के मन बा। न तोहरे सबर बा, न नहु के सबर बा। एक दिन बिदे दइहें बुढ़ऊ चारा सारा खाऊ। एक दिन बिदे लौटि आऊ, एक दिन हम दे देब, हमका चारा के दे? कहाँ गा निनकऊ? ए निनकऊ, निनकउआ, निनकऊ। हाँ। अरे हम कहत ही। का कहत है? इहे पतोहिए के नैहरे छोड़ दा। राजू रोज जवासिन भई रहत ही। अरे छोड़ दा, ओकर मन कहत बा कौनो काम होए। तू कुछ ज्यादा ही उनकर मान जान करत है। हम रोकत रही थे और तू भेजत रहा था। दसवें दिन, दसवें दिन जात रहा थी नैहरेन। जा, इतना मानत जानत आ, जा पहुँचाई के आओ, हम ना जाए पाउब भाई, हमरे बस के बात नहीं। ससुर, बाप से जबान लड़ावत है, जे ओकर छोड़ के आओ, जवासी नैहरे, कौनो काम होए। बवासीर के ऑपरेशन कराए है, नहीं तो हम तहिके कहा बन खरीद जे। अब आहे वो बागी बागी घूमत रहबा पतोह के साथ, अब ये घोड़वन की न्याय, अब आहे तोहरे बवासीर होई बाटे। जा पहुँचाई के आवा, जितना जान मान करत आपन हुई जा करा भैया, हमरे बस के बात नहीं। ससुर, एमे जाने माने कौन बात आई गई? अब पतोह है तो मानब ना, अब बहाई देई, जे ओका छोड़ के आओ। बुढ़ाई दाँव तुहूँ अब छठियात हा। चला ठीक बा, चला जात ही। परेशान कइके एकदम धइ दीने। हरदम उही के बात, उही के बात। ओका लइ जा छोड़ा, लिया आवा, लइ जा छोड़ा। घर अब एक्कौ दाँय सही से रहत ही वो। चला हम जात ही। कहत ही? निनकउआ कहि दे है, वो पहुँचाए दे। अब आराम से जाओ, अब जल्दी आओ और आवे लागू ना, झुल्लोरो दुकनिया पर से जलेबी लेता हूँ आधा किलो। ठीक बा, हम जलेबी ले आउब, लेकिन तू ज्यादा हैरान जिन होया, हम सुबहिये चली आउब, ठीक बा? ठीक बा, जल्दी आओ। परेशान जिन होया बुढ़ऊ, हम चली आउब। ठीक बा, जा। हाँ, ठीक बाटे। जा थऊ जा। अब आज हम कैसे दिन काटब? जा, कोशिश केहू जल्दी है आओ। हाँ, आओ। अरे, रात बीत जाए कैसे? अरे राम। अच्छा। है। अब हम पतोहिए बिना न रह पाउब। बोले। हमें जाए के परे। पतोहू बिना रह ना रह पाउब। पतोहू, हम आवत है। ए, अनौछिए कहाँ ग रे? अरे राम। रिश्तेदार? का हो रिश्तेदार? जय राम। जब कहत हा जय राम। अच्छा, कहत ही तो। तब का? अरे, कुछ पानी वानी मिला कि खाली वैसे बैठ के सुखाते हैं? बैठे ही, केहू पानी ना देता है। अरे, बैठे, बैठे, बैठे। सब हमसे रोवाना ही है तोहरे घरे वाले। हाँ, का रुका, देखा, वही पानी तुम्हें का पूरा रसगुल्ला खियाई के दुइ लोटा पानी तुम्हें पियाई थे, बस बैठा रहा। ए, ले आओ पानी एक गिलास। रिश्तेदार भाई ये होते हैं। अरे नीतू, ले आ, रिश्तेदार कब से बैठा है, पानी उनी दे। ए नीतू, इनका पानी जिन दे। हैं? काहे का? कुछ नहीं भैया, आवा पहले बताई तो, कम पानी पियावत हा तू इनका। पानी दे जाता हूँ, पानी जिन दे। अब बतावा हमरे भैया से, भैया हम्मे हर रोज सतावत है ने, अब रोज मारत। एक मारा हम ना आवत रहे, ना ये रे हम्मे लाइक ना आवत रहे, तो हमरे बुढ़ऊ सही है, हमरे बुढ़ऊ सही है, हमरे बुढ़ऊ जबरियन हम्मे भेजे ने, ठीक बाटे? भैया रोज हम्मे मारत हैं और संझा सुबेरे रोज गारी दई के बात करत हैं ने। तो और रिश्तेदार? नाही राजू भैया, हम का करी इनका मारी? मरते नाही? अब पहुँच गए ही नैहरे, इनके बाईस बुद्धि आवत मरते नाही तू? कहिए मारे रहे? बलाई बुढ़ऊ के। का बुढ़ऊ, बुढ़ऊ बोलाऊ? बलाई? बुढ़ऊ बहुत कहे है, तब बुढ़ऊ तोहे कहन कऊ बार, तब तू हम्मे लेके आया हमरे नैहरे छोड़े। कहत रहे रोज उड़ी रहा दी। भैया हम अच्छा कई दिन आई थी यहाँ। ए सारे, ई झूठ बोलत है? कैसे भैया, राजू एकदम दीदी कबो झूठ बोले ना रही, ये मारत होंगे जरूर है। हाँ, तू देखा ही गई हुए। दीदी माँ झूठ ना बोला। कुछ ना बड़का भैया, तू बुढ़ऊ के हमरे बलाई ले, कुल बताई दे, ये हमका मारत है कि ना है? ले जा तारीख बांध, बांध तारीख ले चल। अब ये बोला कि ये करवाबू तू। ये करवावे का सारे? अरे नहीं के? बांध सारे, बांध सारे। कबो मारे ना है, कबो मारे ना है तोहरे से, लेकिन अब ये यहीं आए के नाते चार अरे जवन रोवत यह है वो। वो झूठ बोलती ना, वो झूठ बोलती है? ना बोलती। हैं? देखा और रोवती है। विश्वास ना होए तो हमरे बुढ़ऊ के बलाई ले, कुल बताई दे। हमार बुढ़ऊ मानत है नहीं, देख के जरा तन कहा तन तहार उनके कुछ चक्कर बा भाई। ले चल सारे, बांध सारे की कुर्सी हम। भाई ये बैठा। बैठा सारे कुर्सी। हाँ। ओ बांध सारे। और मारा भैया, और मारा ना, गून के मारा। 500 दे चल के। मारवा, मरवा। ले जा सर, बांध, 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 बांध। गोहा लगा। गोहा। गोहा लगा। गोहा लगा साले। ले ले कुर्सी, वो कुर्सी ला। मारे ना, ये इतना तू जान लिया। अरे सारे भैया रोज मारत है ना, मैं रोज मारत है। बैठा सारे की। बैठ सर, बैठ। ला सर, रस्सी ला, रस्सी ला। अरे माँ। भैया रत्ती हम ले आइले बाना। मार गटाई वटाई कुल बैठ गए बा तना हमका रोज मार। मारे थी। का वा लड़किया हुई कूटत है, हाँ? अबे तक तोहार से पियरा कुटान ना आई। अरे राम, अरे राम। तो बचवाई खाओ कूट जाता। खुद कूट जाता है। ई बीजत हमका भेजे रहा, इनका लिया के। भैया से जोन मार मारा मार पूरा मुंह सुजाए दे रहे हैं। ले जाके पिटवावत है। ले का अपन मेकअप बक्सवा धइले। मेकअप दखना लेके आया। का सारे की की करत? ए भैया, तू हमें बताए राली आगन के। अरे राम। ना? अपने पिया ना, हमरे दीदी के मारत है, तब ना जना के बहुत हम बहिनी का घरे में बंद कर के मारत है। बुढ़ऊ पता ना बैठा। बुढ़ऊ बैठा। बैठा। चला। अरे। लावा, लावा, दो गिलास पानी दे। हमारे बेटा को खून देत गया है। हाँ। अरे, ये कैसे हो? उठा बुढ़ऊ, सही है भैया हमार, हमार बुढ़ऊ सही है। सही है। तो सार लागत है, खाए खाए छोहारा वहारा सार नहीं बनाए बा, खाली देखाते कम है। नहीं भैया। नहीं भैया, खाते नहीं। बवासीर के लायक अपन लड़के बच्चा समझ के देत हैं, लेकिन ये हम मारत देख देख बवासीर के ऑपरेशन करा रहे, दवाई खात खात फूल गया है। हाँ, तो सही से बैठे ना, टाँको फाट जाएगा, जान दे। मचीवा दे बिट्टी था, इनका बैठाई उड़ा। मरवाएगा भाई। ले, समझावा का। समझाई दे इनका। का रे? बुढ़ऊ ना फिर गए हैं काम से। पतोहिए के मारत है काहे के? कहिए मारे रहे, देख रहे, एको दिन तू। मारत मारे, अच्छा घर में जब कहत रहे आवाज का आवत है, दुल्हनिया मारत है, अम्मा ये घर में बंद कई कई। आवाज सही, सारे सही, सही। बाहरे तक आवत है। सही, बैठ, सारे सही, सही, बता। बिने मारे झूठ बोलत हो। ओका हम बिटिया समान समझे थे। वो आज तक कब हमसे झूठ ना बोले। कहत रहे बाप बुढ़ऊ, कहत रहे पतोहू के जंगले जंगले लइके घूमता। अपने बाप। इतना नालायक। शर्म नहीं आ रही? नालायक निकल गया है। समझता ना रहे। पढ़ाए लिखाए। देखिए, मुंगरिया ला। ला मुंगरिया। अब कवनो आ रहा। कवन मारे? ए, कवनो आ रहा। बुढ़ऊ, समझाए ले है। नान के मार दे, मार के फुलाए देबे। मारे है ससुर। अगर अब की मार फिर अपने भाई के तोड़े कुटवाऊ। अब कितना काम है तमाम करवाई देगा। कैसे बुढ़ऊ? मारे हमार नाव बोर दे है। कल चलते हमको अब बढ़िया से हम कूट के इनका समझाओ। लेकिन चल। अब आऊ ना तोरे घरे। हाँ। आवा पतोहू, जब तक हम आई हम सुधार दे, कुछ होए ना आवा। हम चलते हैं, चल रे। कह के हम कायदे से समझाई थे अब।